ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः। हे सूर्य देवता, भूल चूक माफ किहो, हमरे परिवार पे आपन आशीर्वाद बनाए रहो, हमरे बेटवा पतोहे के कोनो दुख तकलीफ ना आवे, खुश रहे, खुशहाल रहे, हमेशा स्वस्थ रहे। ओम सूर्याय नमः। चलो भगवान के पूजो कइ लिहन, अब जाए के चाय पानी नाश्ता करी। चली देखी का बनाए ही नाश्ता पानी हमार पतोहा रानी आज। हो अपने निदिया के कइनवा दबाई पिया, के तोहे जगाई पिया ना। एक त सासु के झमेला, दूसरे गोदी में गदेला, तीसरे रोज रोज के तोहे जगाई पिया, कइनवा दबाई पिया ना। हे दुलहिन हे, आइ गई बुढ़ना दुलहिन दुलहिन करत। का हुआ बूढ़ा, तुसे ना हमार बैठब उठब नाई देखी जात है, जैसे देखबू कि बैठी उठी है तैसे चली अइबू मुँह उठाई के। दुलहिन चाय पानी नाश्ता दइ दे, उहे आने मांगे, दइ दे, पूजा पाठ कुल होइगा हमार, अब दइ दे चाय पानी कइली, नाहीं तो खराई होइ जाई, मूड़ उड़ पिराई हमार। सही में बुढ़ना ना तू हमरे सिर का झमेला हो झमेला, का जनी कहिया मरबू, ऐ झमेला हमरे सिर से दूर हुई, है नहीं ताव। का दुलहिन इतना गुस्सात है, एक कुल्ला चाहवे त मांगत है, नाहीं देबू नाश्ता पानी ना दे, लेकिन एक कुल्ला चाय दे दो, नाहीं मुड़वा हमार पकड़ ली, दे दे बहिनी चाहवा। बूढ़ा कौनो जून हुए चाय पिए का, सात घड़ी भर सूती रहत हियो, उठ नाहीं पौती जल्दी से। 8 बजे चाय बनत है, जानत हियो तब्बा। 8 बजे चाय बना रहा, सब चाय नाश्ता कइ लीस, खतम होइगा चाय, अब का दिए तू हम, चाय नाहीं बाटा है। 8 बजे चाय बनत है, पियत है तो ये आए बाटी 9:30 बजे, 1.5 घंटा लेट, तो अब कहाँ से दिए हम तुम्हें चाय? आ जौन बचा खुचा नाश्ता वास्ता रहा, हम गइया के डाल दिहन। अरे दुलहिन, जब जानत रही हमार बुढ़िया अभी नाश्ता पानी नाई की है भाई, तो काहे गइया के डाल दिहू? धई दियो के रहा ना, हम खाई लेतन। अच्छा ठीक बाटे, नाश्ता पानी नाई देबू, एक कुल्ला चाहवे खौलाए के दई दे तब दुलहिन, नाई तो हमार मुड़वा पकड़ लिया दुलहिन। सुबह में 5 बजे उठ जाई थे, लेकिन का करी, बहुत दहिया भर पिरात रहा, गोड़वा वोड़वा घहरात रहा, नींद नाई आवत रहा रतिया, का जनी कब पछलहरवे नींद लाग है, सारी रात नाई सोयन है दुलहिन, ई नाते नाई उठ पायन है, तो दई दे तू एक खौलाई के चाहवा एक कुल्ला। बूढ़ा चली जाओ यहाँ से, हमार दिमाग ना खराब कराओ। चली इनका खरती हम चूल्हा बारे, चूल्हा बार के चाय बनावे, चाय वाय नाई बनी बनी, जा, जा यहाँ से जा, मुड़ पिराओ चाहे तार जौन मन तौन पिराए, जा यहाँ से जा। नाई बनई है छोटका दुलहिन चाय पानी, चाय देखी बड़की दुलहिनिया के जने बनाए हुए, उही ओरियन पी खाए आई। बुढ़िया तो जैसे हमरे सिर का बरम होइगा बाटी बरम, का जनी कहिया मरी कि छुट्टी मिली ऐसे। निमिया के डारी मैया झूलली झुलुआ हो कि झूली झूली ना, हो कि झूली झूली ना, मैया मोरे झूलली झलुआ हो कि झूली झूली ना। मैया मोरे झूलली झलुआ हो कि झूली झूली ना। ए बड़की दुलहिनिया, का हुआ बूढ़ा? दुलहिन, तनी एक कुल्ला चाय दे दो पी ली, नहीं तो खराई हो जाई ना, तो हमार मुड़वा बहुत फाटी दुलहिन। चाय दे दी तुम्हें पिए के? काहे? जहाँ रहुआ तुम्हें नहीं चाय पानी मिला है पिए के? ए दुलहिन, रतिया तबियत खराब होइगा रहा, नींद नाई आवत रहा। सुबेरे पछलहरो का जनी कब आँख लाग है, आ सूतन तो लेट होइगा सुबहिया उठे में। आ सुबेरे 8 बजे सब चाय पानी पियत है, हम उठन तो 9:30 बज गए। अब दुलहिन कहती चाय का टाइम खतम होइगा, चाय नाई मिली। अगर दुलहिन तू दे दे तू एक कुल्ला बनाई के, या बनावा धरा हुआ तो गरमाई के दे दियो, पी लेते ना तो खराई छूट जात, तो मुड़वा हमार नाई पतात, नाई तो आज हम मुड़वा के लेके परेशान होई जाब अगर जो पकड़ ली हमार तो। मुड़वा तहार चाहे पकड़े, चाहे भूतवा पिचसवा तुहे पकड़े, हम का करी? हमार बेला थोड़ी न बा जौन तुहे हम यहाँ बैठाए के चाय पानी पियाई, उनका बेला बा तुहे राखे का। बहिन, एक दिन बाकी बाटे हमरे किहाँ आवे का, तो जा वहीं चाय पानी पियो, चाहे देर से उठो चाहे सबेरे उठो, हम नहीं जनतन। अरे बड़की दुलहिन, ऐसे ना बोला, बहुत आस लगाए का है। दे दे तू एक कुल्ला बनाई के चाहवा पी लेतन, उ नाई बनाई के दिया, कहतिया नाई बनाई के दिया भाई। दुलहिन दे दिया ना, दे दिया। जात हू कि नाई यहाँ से बुढ़ना कि उठाई झड़ुइया, हैं? झड़ुइया से मारी तब जाबू का? दू तल्ला मकनवा जब मांगत रहन कि बूढ़ा हमें दे दियो पक्का वाला, हमें दे दियो, त नाई, छोटका बेटउआ पतोहिया का दिया बाय, तो दिहे रहू, त चाय नाई बनवाए के पी पावत बाटियो, जा वहीं पियो। हमें माटी गोबरे में लाई के थोप दिहे बाटी, यही हम दिन दिन रोइत है, आए बाटी हमें बड़ा जुड़वाए है ना चाय दे पिए का। बहुत जुड़वाए हैं हमें, जेका जुड़वाए हो, जा वहीं जुड़ाए जुड़ाए चाय पियो, हमरे किहाँ ना मिली चाय वाय, मुँह उठाए चली आई है, जा। अबहिन एक दिन का पारी उनके और बा बूढ़ा का राखे के, और ये बूढ़ा एक दिन पहिले हमरे किहाँ चली आई चाय पिए, चाय नहीं आग धई के मुँह हम जर सुलुग जाई बूढ़ा तार मुँहा। ऐसन पतोह केहू के ना दिया भगवान। दुई ठू हैं, दोनों गुह गोड़न हैं। हमें तो बिल्कुल समझबे नाहीं करती कि अपने महतारी खन समझें। बताओ, राज रियासत मांगत रहन दोनों जन से, या कुल्ला चाहवे तो मांगत रहन, लेकिन दोनों मिली नहकार दिहीं। का बताई अब हम। महतारी बाप दु चार लड़कन के पेट पाल लीहैं, जियाए खियाए ले जइहैं, लेकिन दु चार ठू बेटवे, एक ठू बूढ़ महतारी और बूढ़ बाप के नाई पाल सकतीन, उनके पेट नाई पाल सकतीन। त सब बेटवन के, सब पतोहन के धिक्कार है, धिक्कार। अब का करी, आज मूड़ दिन भर लागत बा हमार पताई, रात भर तो गोड़ वोड़ इतना पिरान है, इतना दर्द हुअत है, सोए नाई मिलत है, आज दिन भर मूड़ पिराई, का करी अब। बेटवा से बोलते रह गएन, बेटवा हमार तनी गोड़वा वोड़वा देखाई देते, रतिया भर सोतन नाई, बहुत पीरा बाटे, लेकिन वनहु काहे सुना, जोरू के गुलाम हैं दुई के दुनो जने। ये मलकिनिया, मलकिनिया रे, जानत ही कि बे मर्दा हमार खाए आई, तब्बो का जनी कहाँ डुअल जात ही। अब कामे पर से आ ही, खाना खाए छुट्टी मिला बा 2 घंटा के, खाए लेतन, आराम कर लेतन, तब जातन, लेकिन लागत बा घरा बाय नाई का। अरे कहाँ मर गए रे मलकिनिया? तहार माई मर जाए, हम काहे मर जाई? चोकरत बाटे भैंसा के जैसे, का चोकरत है उतना? अरे मलकिन, तू तो गुस्साइ गयू। हम ये कहत रहन कि खाना खाए आही, खाना ले आओ, परस के खाई ले, बड़ी तेज से भूख लाग है। खाना खाए आए हो तो दिया बनाई का खाए का? मार के गोहार मचाए बाटे, आजू बाजू का भी जनावत बाटे कि मार मेहररुआ हमें खाना नाई दियत ना। अरे नाई नाई मलकिन, ऐसन बात नाई है। अच्छा जाओ ले आओ खाना परस के, जाओ। अरे गाड़ू, मइये तो खून हुए, जैसे माई है छछन नहीं, ऐसे यह बाटे नदी गाड़ा, चिल्लात रहत है हरदम। के गुस्सा रहत है हमरे मलकिनिया के, लेकिन गुस्सो में हमार मलकिनिया बड़ी खूबसूरत लागेली। ले ले आइन परस के खाओ। अब लगे हाथ पनिया ले आओ मलकिन, नाई तो खाना में दे के तू भुलाए जालू पनिया। ले आओ जल्दी से, हमरे जनबे करेलू हुचकी होई लागे लागत है। ठीक है, जाई था पनिया ले आई था, खाओ। हेलो, हाँ बिटिया, का हाल चाल है? हमार ठीक बाटे बिटिया, ते आपन सुनाओ। अब का बताई बहिनी, तो एक ठो पतोह हईन एकदम से नरक मचाई दिहइन, जीना हराम कई दिहइन हमार। खाना पूछत ही, कुल्ला चाय नाई अभी नसीब भय बाटे, खाना के पूछी भला। हाँ बिटिया, तू तो कहते रही कि यहीं चली आओ, लेकिन अच्छा थोड़ी ना लागत है। अपन दू दू ठो बेटवा पतोह, अच्छा चली बिटिया किहाँ रोटी तूरी। पुराने जमाना खाए लात नाई बच्ची। बिटिया बेटवा हईन तब कौन जरूरी बाटे जाए के बिटिया दमादे के घरे रहे। लेकिन बिटिया जैसन हमरे बेटवा पतोह हईन ना, वैसन भगवान केहू के ना दिया। बहुत दुर्गति किए हईन कुल। खाए के लाला डाल दिए खाए के। एक कुल्ला चाय नाई कोनो दिए थिन सुतारे, रात भर सूती नाई रहन। अब हजिन मुड़ो पकड़े बा बन्ने पिरात बाटे। गए रहन छोटकी भौजी तहार नाई दिए यहाँ चाहवा, तब गए हैं बड़की दुल्हनिया के लगा। उहो नहकार दीस, फटकार के भगाई दीस हम्मे। अरे बहिनी, अब का बताई हम, बड़ी तेज से भूख लाग बाटे। का जाई मांग के खाई ली, जब ये कुल्ला चाय नाई कुल दियाइन, त खाना दिहे बहिनी, जौन मेर बतुआती हूँ। भूखे नाई रहब, अब जाबेन के उनके किहाँ मांग के खाई ली, अब का करी? नाही बिटिया, तोहरे किहाँ नाई आइब। अच्छा बुढ़ना, बिटिया से शिकायत करत ही, बिटिया इनके पार लगाए दिहे का, जौन बिटिया शिकायत करत ही बुढ़ना। हे बिटिया, जौली चलत बा तौली चलाइब, और जब नाई चली तो आखिरी वक्त पे तोहरे ही किहाँ आइब, का करी? हाँ, तू ही लेके जायु हमें अपन सेवा पानी किहू, राखे रहू बच्चा। ए बिटिया, कुल छोड़, हम काहे फोन किए रहन बताई? हमार एलआईसी पूरा होई गया बाटे, तो सोचत है पैसा कुल निकाल के तोका दे दी। घर दुआर खेती बाड़ी त नने कुल लई लिहिन बेटवा पतुआ, लेकिन हाँ, लई लिहिन और खिया जियावत नाई हन, तो हम पैसवा बनाई देबन हमके। तुहे देब बिटिया, नाई चाही, नाई तुहे चाही, चाहे ना चाही, हम तुही देबे। हम ना देब अपने ई बेटवा पतुहन के। कितना भाई? अरे कम से कम, हाँ, 15 के ऊपर हुई, 20 उस पकड़ लियो, 20 लाख। हाँ, हाँ, हाँ। तो चलिए उते बिहान बहिनी। अरे बहिनी, जिद ना करब, हम ना आ पाइब। ई कौनो बात हो, हम आइब तोहरे संगरी तब आइबू। नाई, नाई, हम बिटिया दमादे किहाँ नाई जाए, कौन कर रोटी तुरब बहिनी, हम तुहे पैसवा दे चाहत है, लेके जाओ, अपन लड़का बच्चा पढ़ाओ, लिखाओ, आगे बढ़ाओ, इनन के लिए अब हम कुछ नाई करबै। जीव जरी गा बाटे अब बच्ची। हाँ, चली आओ, जिद ना करो हमें ले जाए के बिटिया। हाँ, हाँ, तब बिहान चली आयु। आय रे तैया, रे तैया, माता जी, 20 लाख का एलआईसी ई बुढ़िया अपने बिटिया के देवे वाली बाटी। अहि रे मोरे मैया, मोरे दादा, चली, चली दादा, हम उनसे कही कि ऐसा ऐसा बात बाटे। वो नहीं कुछ करिहैं, और तब्बे अपने लोग के मिल पाई, नहीं तो बुढ़िया तो साफे मना करत बाटी, हमन के नाई देवे काए। भगाओ। अरे हे हो, सुनत है हो? का मलकिन? मलकिन, हरदम सुनावत रहत हू। कहन खाना खात है, जाओ पानी ले आओ, तो पनिये लौते रह गऊ। हम खनवो खाए भएन और लइका अपने पनियो पी लिहन। कान का चिल्लात रहत हू हरदम। अरे जौन बात जौन खबर सुन के आवत है ना, अब सुनबो ना तू हक्का बक्का होइ जाबो, हक्का बक्का। कौन खबर लेके आए है? अरे अम्मा, अम्मा, तहार माई अपने बिटिया से बतुआत रही कि एलआईसी पूरा होइगा बाटे, त बिटिया हो अपने बेटवा पतोहे का नाई दियाबे, तू चली आओ, तुहे निकार के पैसा कुल दई दियई। अच्छा, अम्मा का इतना हिम्मत, हमन का अछत बिटिया का पैसा दीहैं? उहे तो बिटिया का दिहे, हमन का रहत। बताओ, 5-10 हजार के बात नाई बाटे, जानत हो केतना एलआईसी बा? 20 लाख रुपया। 20 लाख एलआईसी अम्मा बहिनिया के नावे कुल दियत बाटी? हाँ नदिक्कड़ू, 20 लाख रुपया। अब कुछ ऐसन करो कि बुढ़िया हमन का दई दिया, हमन का, अपने तोहरे जौन भैया भौजी हैं उनहू लोग का ना दिया, अपन ही लोग का कुल दिया, समझो? हाँ रे मलकिनिया, कुछ ना कुछ तो जुगाड़ लगावे के पड़ी, लेकिन का लगावा जाए ऐसन? हमरे बाय दिमाग में आइडिया, सेवा। सेवा करब तब तो मेवा मिली। बूढ़ा के जतना बोले धित्कारे कुल किहे है ना, ओकर कुल के गलती के क्षमा मांग लेब। अब मेर मेर के खवाइब पहिनाइब, खूब सेवा करब, जानो बूढ़ा पिघल जाए और कुल पैसा हमरे नावे कुल लाए के हमन के हाथ में पकड़ाई दिए। हाँ, हाँ, मलकिन, ई तू सही कहत बाटिउ। सेवा करबू तबे मेवा पइबू। तो आज से ही और अबहिने से ही शुरू कइ दियो ई प्लानिंग। हाँ, एम्हा हम तोहरो साथ दियब। तो यही लागे बजारे जाओ, काजू, बादाम, पिस्ता, फल, फ्रूट और जूस, मौसमी जूस, लीची जूस, गन्ना का जूस, कुल लइके आओ, बूढ़ा का खवाई पियाई, 5-10 ठो साड़ी वाड़ी कुल भी लइके आओ, मेर मेर के पहिनाई ओढ़ाई, और तेल ले आओ हिंगम के, पूरा तेल लगाई के पूरा बूढ़ा का मालिश करी, मूड़ा पे धई के छोपी कुल, हाँ, जानो बूढ़ा पिघलाई, तब कुल पैसा हमन का दियाई। हाँ, हाँ, हम ई लागे जाइत है। बाप रे दादा, इतना रुपया बुढ़िया के लगे बा, हम जनते नहीं रहन, नहीं तो कब का हम कुल वसूल लिहे हुअतन। हाय रे दादा रे दादा। आज बनाए है खूब चटक का मुर्गा भात रोटी, खूब दबाई का खाबे। लेकिन नमक नाई रहा, नमकवा मुर्गवा में डाले नाई है, वैसे बनाई दिहन। नदिगाड़ू कहे रहन कि नमक ले आवत का कमवा पर से, भुलाना खर खाए रहत है, भुलाई गइन, भुलाए। अब का करी? चली छोटकी कोरियन से थोड़े सा नमक मांग के ले आई, काम चलाई ले। फोन कई के बोल देब कमवा से आवत के ले अइहैं। ऐसे ही करी था, चली मांग ली थोड़े से। अम्मा हे, मलैया आई, दो चार चम्मच और खाई ले अम्मा। अम्मा हो, खाई लिया। नाई, नाई दुलहिन, बस, बस, पेट भरी गए। इतना कुल्ला फल फ्रूट, काजू, बादाम, कुल खियाए, ऊपर से फिर मलाई लेके आए, वो तो खाए दो चार चम्मच। अब नाई खाब, रख दो, बाद में खाई लेब। हाँ अम्मा, तुहू जैसन बात करत हिउ, तू अपने देहे शरीर का ख्याल नाई रखत हिउ। हाँ, मार दुबरान जात बाटिउ, कहीं तो खाई लो, दो चार चम्मच और मलैया खाई लो, खाई लो हमरे हथवा से। गिरगिटान के जैसन जौन रंग बदले बाटी, कुछ समझ में नाई आवत बाटी हमार पतोहिया। सुबहिया तो ये कुल्ला चाय मांगन है, तौन धिक्कार के भगाई दिहिस है। ए जुनिया देखो, काजू, बादाम, मेर मेर के मिठाई, मलाई, फल, फ्रूट, कुल अपने हाथे से लइके खियावत बाटी। समझ में नाई आवत है इनका रंग रूप बदलावा है, कौन मेर का है। ए अम्मा, आधो प्लेट नाई मलैया खाए बाटू, खाई ले अम्मा। हे राम रे राम, ई का देखत हई हम? ई हमार छोटकी देवरनी है, हुए बूढ़ा केतना सेवा करत हवे, के केहू और हुए दादा? अबहीं सुबहिये बाटे भगाई दिए रही, चाय नाई दिए रही, एक कुल्ला। ए जुनिया देखत हई, फल फ्रूट, मिठाई, मलाई खियाई जात बाटे बूढ़ा का। ई का बात है? दाल में कुछ काला लागत है। वो तो हम पता लगाई के ही जाब कि इतना सेवा बूढ़ा के हुअत काहे बाटे। जरूर कुछ बात है। दुलहिन, ई का कुल लई जा धई दियो फ्रिजिया में, बाद में खाइए। जाइत हम चियारू के यहाँ कथा बाटे सत्यनारायण भगवान का पूजा, तो वहीं जाइत है हम। अब आइब 2 घंटा बाद। ठीक है अम्मा, आयु तो सीधे घरे आयु, ई नाई कि बड़का किहाँ चली जाई, बड़का किहाँ ना जायु, ठीक है? अब कुल धई दीत है, और जौन तहर मन कही ना अम्मा खाना खाए का बताए दिहु, तोहरे मन का कुल खाना पानी बनाइब। हाँ, ठीक है दुलहिन, जब अब आइब तो जौन मन कही तौन बताई देब खाना पानी बनावे का। ठीक है अम्मा, जाओ तब जल्दी आयु। जाओ बूढ़ा जाओ, जब तक पैसा हाथ में ना आई जात है ना, खूब मलगब्बा मार लियो। जैसे आई हाथ में पैसा, तैसे लात मार के तुम्हें हम भगाइब। खूब सेवा करावत हिउ ना, कराई लियो। पैसा? कैसन पैसा के बात करत बाटी ई चिमिरखैया गोरहर की? खाई लियो बूढ़ा, खाई लियो, जब तक हाथे में नाई आवत बाटे एलआईसी का पैसा 20 लाख रुपया, तब तक। अरे मोरे मैया, मोरे दादा हो, एलआईसी का पैसा 20 लाख रुपया। आही रे मोरे मैया, मोरे दादा, इही नाते एतना सेवा होत बाटे बूढ़ा के, तब हमहू न चूकब। अब जाइत है हमहू बूढ़ा के वही रहिए में से नहीं कथवे में से उठाई लेबै और लेके जाब अपने घरे, खूब सेवा करब। जानो बूढ़ा पिघल जाए और एलआईसी के 20 लाख रुपया निकाल के हमन का दई दिए। चली खाई, चली कुल रख दी फ्रिजिया में। अब बूढ़ा अइहैं त फिर खियाइब उन्हें। आ खूब सेवा करब, खूब सेवा करब, गोड़ हाथ मूड़ कुल करब उनके। जानो पैसा कुल हमहिन के दिए निकाल के बूढ़ा। ए बस करो दुलहिन, गोड़वा बस करो, हमार भभाए लागत ना, सारत मीजत हयू। हमार पकौड़िया तो खाओ, खात नाई हो। केरक पकौड़ी तोहरे खरती बनाए ना, तुहे नीक लागा ना केरक पकौड़ी? हाँ दुलहिन, नीक तो लागत है, लेकिन पेटवा भरा बा ना, तो मन नाई कहत बा खाए के। अरे अम्मा, ज्यादा नाई तो दुइये चार ठो पकौड़िया खाई लिया, तने मन से बनाए ना अम्मा, खाई लिया, खाबू तो हमें अच्छा लागी। ठीक है दुलहिन, खाई लो अम्मा पकौड़िया, खाई लो। बेटवा तोहरे भेजे ही बाजारे फल फ्रूट लेके आवे के, मौसमी का जूस वूस, ठीक बा अम्मा? ए दुलहिन, का जरूरत रहा, छोटकी दुलहिनिया फल फ्रूट कुल मंगाए रही, खाए न है। ए अम्मा, उ सस्ता हुआ मंगाए रहा, वही सड़ा घुला। हाँ, हम ब्रांडेड फल मंगाई थे, खियाई तू है ना, तोहरे देहे लागी। कहाँ तू 2 साल जिए के, तहाँ 4 साल जीबू, उ फल खाबू ताऊ। कर का फल फ्रूट नीक होई, कंजूसनिया का है। अम्मा हो, खाना का खाबू हो, बताई दी जोन तोहार मन करी। अम्मा, तुहे कढ़ी भात नीक लागत है ना, त आज कढ़ी बनाई दी तोहरे मन के। लेकिन दुलहिन, तू कैसे बनैबू? अबहिन एक दिन तो हमार वही बात पारी ना रहे के, बिहान यहाँ से रहब ना। अरे अम्मा, तुहू जैसन बतुआतू, मने वनही के खाली बूढ़ा हो, हमार नाई हो। एक दिन पहले आई जाबू त का होई जाई? हम जाए नाई देब अम्मा, जान लिहू। मलकिन। हाँ सैया, ये है आओ। अम्मा देखा, तहार बेटा वो आई गइन फल फ्रूट लइके। मलकिन हो, अम्मा खरती कुल मेर का फल फ्रूट लइके आए है, सेवा में कौनो कमी ना रखियो, बताए दीत है। अरे तुहू जैसन बतुआत है, मने इहो कहे वाली बात हुए, तहार महतारी तो जैसे हमरो महतारी समझो, कौनो कमी नाई हुई। आज का बात है जौन छोटको बेटउवो पतोहिया एतना में मानत जानत हईन, नीक नीक बोलत हईन, खवावत पियावत हईन, हैं? नाई तो जहर उगले वाले इन्हने कैसे आज मिठाई उगलत बाटिन। अम्मा हमार 20 लाख का मलकिन बा, हमरे सब तो जानी नाई पायन। अगर जाने होतन ना, तो माई का बंटवारा करबे ना किहे होतन। एक महीना यहाँ, एक महीना वहाँ, हमही राखे होतन, हमही। अब तक 20 लाख रुपया हमरे हाथ में होत। लेकिन चलो, जौन होत है, अच्छे के लिए होत है। अब जानी गई, अब अपने माई के फुसलाए पड़लाई के 20 लाख रुपया अपने हवाले कइ लियब। हे माई, हे। का हुआ बेटवा? देखत है माई, केतना गरीबता बाटे हमरे घरे। अब छोटके भाईवा का तू पक्का वाला घर ओकरे नावे लिख दिए रहू, और हमें माटी वाला दिए हू, और वही में अपन गुजर बसर करीत है। और देखो, कौनो चीज कमी नाई रखी तो तोहरे खाए पिए में, हर एक चीज हाजिर किए है माई। और तो माई हो, एक ठो चीज तुसे मांगित है, देबू कि नाई देबू? हाँ बेटवा, बोला। ए माई, पाँच पाँच बिटिये हमरे, घर दुआर भी नाई सही, शादी ब्याह भी उन्हन के करे के कोनो ऊ नाई बाटे कि पहिले से व्यवस्था उवस्था हुए। जनबे करत ही, दुई मिली से ज्ञानो होई गा हई, और कमाई धमाई हमार अतना बा नाई झिनका भैवा केतना, उ तो अच्छा खासा कमाबो तो है, ओकरे लड़कियो नाहिन, कुल दुई ठो बेटवे हईन, और घर दुआर भी कुल बढ़िया बाटे, ओकर कुल ओर से भरा सरा बाय। कहे का चाहत हो बेटवा तू? कहे ई चाहत हई माई कि सुनत हई एलआईसी तहार पूरा होई गा बाटे और 20 लाख के एलआईसी बाय, तो अम्मा हो, केहू के ना दिहू, हमें दे दिहू। देखते हो हमार परिस्थिति कितना खराब बाटे, मने हमहू तो तहार बेटवा होई अम्मा, तुहे ना तकलीफ होत है, हम इतने तकलीफ में हई। अरे बेटवा, काहे नाई होई, महतारी बाप इहे चाहेलिन हमार परिवार खुश रहे, हमार बाल बच्चे खुश रहे। हाँ अम्मा, जब चाहत हिउ कि हमरे सब खुश रही, तो एलआईसी के पैसा हमन के दे दिहु, घर दुआर बनवाई लेब। अब बिटिया दुई ठो सज्ञान बाटी, ओकर बियाह हुआ शादी कई दिए, और जौन बची वची और बिटियन के नावे जमा कई देब, उन्हने जब बड़ी हुइहैं तब उन्हन उनका शादी बियाह में लाग जाई। आ छोटकनू का का, वो तो अच्छा खासिया सरकारी नौकरी करत हिन, घर दुआर भी बढ़िया बाटे। हाँ। बोल माई, हमही देबे ना एलआईसी के पैसा 20 लाख रुपया बा। हाँ बेटवा, ठीक बा। चलो बाबा, जीव निश्चिंत भय। अब ऐसा लागत बाटे कि बूढ़ा हमनहिन के दीहैं, काहे कि हमन का परिस्थिति बहुत खराब बाटे। हाँ, किया जाने पिघल जाई बुढ़िया। और से वो तो ऐसा करत है, 2 घंटा भय आए, लेकिन ऊपर से लेके नीचे तक सारे डारन सारे इनका दिए हैं। अरे अम्मा, यहाँ बैठी बाटियो, हमार तो जियरा एकदम से डराई गरा कि अम्मा कहाँ चली गई चियारू का घरा से। आई गई गोरहर को हेरत हेरत अम्मा अम्मा करत। हे छोटका दुलहिन, बड़की दुलहिनिया, वही रहिया में मिल गए तो लिया आला, कहे अम्मा चलाओ, एक दिन बचे बाटे, आ जाए चलाओ, वही रहो, वही बनाई खियाई, वही खाई रही, तो चली आयन। कहाँ मटका, तहार कैसे हिम्मत भय बूढ़ा के रास्ते में से लिया के लेके आवे का? अबहिन दिन नाई पुरियान बा ना, अबहिन एक दिन बचा बाटे, तहार कैसे हिम्मत भय बूढ़ा के लिया के लेके आवे का? उठा अम्मा, उठा, चला। ए पतरकी सुटकहिया, खा ले तो थरिया थरिया भर मोटाए खरती, मोटात तो नाई है, ते हमार मोटापा निहारत बाटे रे भतार काटी, तोरे मर्दे का कमाई खाता है, और काहे सास का है। हाँ, तोरे खाली सास हुए, हमार नाई हुए का? हमरो फर्ज बनत है सेवा सत्कार करे का, तो लिया लाइन। अब ही रहिहैं बूढ़ा, नाई जइहैं, जा। हाँ, लिया लाई, अब का खियावत बाटी पकौड़ी? हाँ, इतने गर्मिया में पकौड़ी छान के खियावत बाटी, जाने बुढ़िया हमार जल्दी मरी जाए। हाँ, हैजवा माई पकड़ लिया बुढ़िया के। हम अपने बूढ़ा के सेव संतरा जूस पियाइत है, और ये पकौड़ी गर्मिया में छान के खिया लेके आई हैं। देखत है हो, देखत है हो, हमरे सब सोचित है कि अम्मा कैसो नीक सूख रहे, उनका तर तबियत ना खराब हुए, और देख लिया तोरे भौजी के पकौड़ी खियावत बाटी ही गर्मिया में छानी के। अरे अम्मा, भुलाई गए का भौजी का हरकतिया? आय भुलाई गए? दिनों रात मनावत रही, कब बुढ़िया मरी, कब बुढ़िया मरी। ई नाते लिया के लइका आई है भजिया, तल के खियावत ही कि बुढ़िया मरी जाई गर्मिया में तलहा वलहा खाई खाए। अते चली आए बहुरलियन खान। उठ चल अम्मा, चल घरे चल। ए ससुर, तू ही खाली खिया सकत हो फल फ्रूट और जूस वूस, हम नाहीं खिया सकतन। हमहू देख झोरा भर के लइके आही फल फ्रूट, लीची, अनार कुल लइके आही अम्मा खाती। अम्मा कहूँ नाहीं जाई, अम्मा यहीं रही, यहीं खवाई, यहीं राखब, यहीं सेवा सत्कार करब अपने अम्मा का। जा, जा तुमने जा, भाग यहाँ से, भाग हमरे दुआरी पर सी। टिंगराऊ, जेठ हयो ना तो जेठ के जैसे रहो, नाहीं तो भुलाई जाब अब्बा। अब वही लथियर लथियर पटक पटक के मारब, समझो कि नाहीं? ता दुआरवा ठाकुर द्वारा हुआ का? हमन के कुकुर के खान जैसे भगावत बाटे। हम आही अपने अम्मा के आने, अम्मा के लिया के लेके जाब, जा। ये दादा झगड़ा ना करो, दादा झगड़ा ना करो, हम चली त है। अरे अम्मा, ऐसे कैसे चलबे? हम फल फ्रूट कुल लइके आए है और एक दिन खाली बस कमी बाटे ना, तो जाए देना, एक दिन पहिले चली जाए यहाँ से, पूरा हो जाए, लेकिन जाए ना आज। ए बेटवा, एक दिन फादिल ना तू रख पइबो और ना वह रख पइहैं। अबहिन तक भारू रहन, पता नहीं तोहे लोग के मन में काव चलत बाटे कि आछो आछो किहे बाटे। अब एक दिन बचा बाटे ना ओकरे किहाँ रहे के, तो जाए तो बिहान हम आइब यहाँ पे। अम्मा उठा, चला, चला बिहान आयु आओ के रही तो आओ। ठीक है दुल्हन, चला। क्या गोरहर की चिमिरखैया के कतनी हुसियार बाटी, आए के लिया के लेके चली गए। अबहिन आज सुबेरवे के बात हुए, चाय बूढ़ा मांगे रही तो नाई दिहिस बनाई के। अबहिन देखा कतना महान है, पैसा, पैसा के सब मोह बाटे। ए हो, ऐसे ज्यादा दिन तक चले ना दिहो। हाँ, ई बाटी गोरहर की बहुत हुसियार, पैसा कुल निकरुआई के जपत कैली जपत। बिहान बूढ़ा अइहैं और उन्हें फुसलाए पड़लाए के बैंक में ले जाए, कुल पैसा निकरुआई के अपने बक्सा, पेटी, अटैची और कपाट में भर लेवा जाई। का कहत है? हाँ, हाँ, मलकिन, वैसे होई। आवे दे तो बिहान अम्मा का। हे हो, ई तोहरे माई के लग गया बाटे पर, समझो? एक जगह ठिकाने पे रुकती नाई, कबो यहाँ, कबो वहाँ। और जो तो वहाँ जाए, 2-1 घंटा बैठ जइहैं ना, और मोटकी बाटी अपने जाल में फंसाई लिहिस, तो बुढ़िया जाए के कुल बैंक में से पैसा निकाल के दे दी। और ओका निकाले और देवे से पहिले ही अपने लोग चाल चलो, और बूढ़ा का फुसलाई के ले चलो बैंक में पैसा निकलवाई लियो, आज का आ जाए। ठीक कहू मलकिन, आज के आजे काम कर लिया जाए, नहीं तो बिहान तो माई के पारी महा बाटे रहे का ना। कहूँ भैया भौजी फुसलाई के बैंक में से पैसा निकलवाई लिहिन ना, तो अपने लोग कुछ नहीं मिली। अब कहूँ एक महीना बाद फिर अम्मा यहाँ पे आई, तब तक उन्हें जब्त कर ली हैं। हाँ, तो ही नाते तो कहत है, आज भरे टाइम बाटे, चलो फुसलाए पड़लाई के पैसा निकलवाई लिया जाए। हाँ, चला। अम्मा, कुछ खाबे? कुछ मंगाई? भूख लाग बा, अम्मा? नाही बेटवा, पेट भरा बा, कुछ नाही खाबे। मलकिन खड़ी है तनी, अम्मा का मुड़वा उड़वे सार दियती हूँ, गोड़वे उड़वे तनी मीज दियती हूँ। हाँ, काहे नहीं मीजब? मीजत है, हम तेलवा ले आई। अरे नहीं, नहीं, छोटका दुल्हन गोड़ वोड़ ना मीजब, बड़की दुल्हनिया इतना हुमुक हुमुक के सार दिए थे ना, पिरात रहा ठिकाई गए, और परपरातो बाटे इतना कस के रगड़ दिए बा। रहे जो अभी नहीं पिरात बा ना सारा वारा। ए अम्मा, एठू बात करे के रहा तुमसे, कहो तो करी? करो, करो बेटवा, करो, का बात करे खाए? कहत रहन ना अम्मा, तहार हम पेट पछना बेटवा हुई छुअट सबसे। आ छुअट बेटवा महतारी का बहुत प्यारा रहत ही, ई तो तुहू जानत हिउ ना। हाँ बेटवा, उ तो जनते है। माई हो, LIC तहार पूरा होई गवा 20 लाख रुपया के, तो ओका चलो आज के आजे निकाल दियो और हमन के दे दियो। देखो तहार केतना सेवा पानी हमरे दुनो परानी करीत है और हमेशा ऐसे करब अम्मा, ई ना सोचियो कि हम पैसा आ जाई तो हमरे सब नाई करब। तो अम्मा हो, चलो ना बैंकवा में पैसा निकाल के हमन के दे दियो। हाँ अम्मा, निकाल दियो पैसा, जानत बाटी, ऐसा ही बहुत फ्रॉड चलत बाटे, कहूँ से फोन सोन आई ना और लिंक उंक मांग ली तो कुल पैसा बैंक में से कुल निकाल लिहन, ना हमरे सब पाइब, ना जेठान पइहे, ना बिटिया केहू दे पाइबू कुछु। तो केहू पावे अगर, ओसे पहिले हमनहिन के निकाल के दे दियो अम्मा। सही कहिउ दुलहिन, हम आज के आजे कुल बैंक में से पैसा निकाल लेब। ऐसा ही तो बहुत घपला हुअत बाटे, फ्रॉड लोग बहुत फोन करत हिन, तोहार इतना ई भय बा, ऊ भय बा, आधार कार्ड का नंबर दे दियो, हई दे दियो, हऊ दे दियो। आ कहूँ हमरे सब दे दिहन तो सही में बैंकवा खाली होई जाई। नहीं, नहीं, ऐसे नहीं होए देबे, हम पैसा निकाल के लेके आवत हई। हाँ, हाँ, अम्मा, चल, चल, हमहू मलकिनिया चली था, गिन उनका पैसा बढ़िया मस्त कायदे से लेके आई। नहीं, नहीं बेटवा, तोहे लोग के जाए जरूरत नहीं बाटे, हम अकेले जाबे, हम जाई थे। ठीक है अम्मा, जात तो है, जाओ, लेकिन सीधे ही आयु, बड़का घरे ना चली जायु। नहीं, नहीं, यहीं आई सीधे, जाई था हम। अम्मा, जा। हाय गएन दादा, बैंक में से कुल पैसा निकाल के। बड़का बेटवा पतोहिया के भी बोलाए है, हम दुई खियाई थोड़ी ना करबे, हमरे दुई बेटवा हैं तो दोनों के देब ना। का हो अम्मा, बोलाए है? बेटवा बोलाए है, रुक जा, छोटके बेटवा पतोहिया के बोलाई थे तो बताई थे काहे बोलाए है। छोटकी दुलहिनिया, बोलाए है। बोलाए है उहो तो हमार बेटवा पतोहू हुए, जैसे तोहरे लोग हो, तो खाली तुहीं थोड़ी ना दियब, उन्हन का दियब। ठीक है अम्मा, सेवा पानी करी हमरे सब, अउ मेवा उनके सब खाए, ऐसा नाहीं। हे लाओ बैग, एहर करो, एहर करो, हमें कुल पैसा मिले के चाही, उनके सबके नाही। हाँ, तो खाली तहार माई तुहीं पैदा किए रहिन, एन्हें तो उखड़ी गन्ना अरारी में पाए रही ना। बहुत बहुत की है अम्मा, ला बैगवा ला, एहरियन दे हमें, उन्हन के ना दे। देखो झगड़ा लड़ाई ना करो, तोहरे दुनो जन के हम बराबर दियब, 10 लाख तुहैं और 10 लाख तुहैं। ना सोचो कि 20 लाख हम केहू एक जन के दे दी तो हम ना दियब भाई। बड़ी होशियार हो बूढ़ा, मेवा मिष्टान मलाई हम खियाए और पैसा आधा आधा देबू। लियाओ के बात लियाओ, नहीं तो हम अब कुल उठाए अपने बिटिया ले जाब दे आए, समझ लिहू। ले लिहू ना, होई गए सब जनी खुश। अब चलो बड़का दुलहिन तोहरे घरे चली थे, अब हमारे मन के पकवान बनाओ, हमार खाए मन कहत बा डुबकी भात रोटी और सहिना वहिना कुल बनाओ, चला। वही खाओ छटका में और रहो, हम ना राख पाइब तुहैं, बड़ी आए बाटी सहिना खाए वाली। ई का कहत बाटे रे बड़की दुलहिनिया, एतना सेवा सत्कार तोहरे लोग करत रहिउ, अब पैसा उतर कहत बाटी तू ही रहो, आय? मने बराबर तो दिए है, 1 रुपया ना तुहैं ज्यादा दिए है ना कम दिए है, ना वन्ने ज्यादा दिए है ना कम दिए है, तब काहे ऐसे बोलत बाटू, आय? हाँ, तो बूढ़ा जब तक पैसवा ना आया है तब तक करत रहन, अब पैसवा हाथ में आइगा तब तोहार सेवा करबे, वही कराओ जहाँ करा पाओ, हम ना करावा रहे पे। चलो, चलो घरे चलो। चलो मलकिन, चलो। छोटकी दुलहिनिया, ऐसन छोटकी दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया तना सेवा पानी करत रही बूढ़ा मारा, लेकिन तू ना बहुत तू अखियाई की हुआ है। कोई आधा पैसा दे दियो, ओका मोटकी का है, कहे रहन कुल पैसा लेके सीधे यहाँ आयु, अमन का हाथ धरू, तो ऊ का बोला ली हुआ आधे राही मिसी। तो हमें धोखा दिए हो तो हमहू धोखा दियब। अब नाई राखब हम तुहे, जा, जहाँ मन कहे तहाँ रहो और जहाँ मन कहे तहाँ खाओ, हम ना खियाइब ना राखब। चला मलकिन। अरे बाप रे बाप, ई कुल का हुअत बाटे हमरे साथे? बस चार दिन के चांदनी रही, फिर अंधेरी रात होइगा हमरे जिंदगी में। एतना कुल सेवा करत रही, आय, हम बुढ़िया के राखब, हम बुढ़िया के राखब, कुल चीज खियावत रही, दिए आंग करत रही, खाली पैसा के नाते कुल पैसा पाई गई ना, हमें फिर लात मार के भगियत दीन। हम ही गलती कई दिहन, जौन पैसा वाला कुल इनके थमाई दिहन, ना लाए होतन तो हमार सेवा पानी हुअत रहत, ऐसे हुअत रहत। सही में हम बहुत पागल हई। चली तो बस अब एक्के सहारा बाटे हमार बिटिया। जाई तब बिटिया के लगे आपन रहबे, वही करबे। अब इन तो 5 बीघा खेत बाटे ना, तो जरा पुतवे नदी गड़न के नाई देबे। कुल अपने बिटिया दमाद के नावे लिख दिया, जे हमार करी ते पाई। इन्होंने नाई जाना थिन कि 5 बीघा और बा हमरन के नावे। लेकिन अब नाई बताइब, अब नाई बताइब, जाई तो हम अपने बिटिया के घरे। 5 बीघा खेत? अम्मा, का कहत रहू खाए के? सहिना हुई ना? आ चला, चला सहिना बनाए खियाई थे, चला। हमारे अम्मा, मोरे अम्मा, चला। नाही अम्मा, कहूँ नहीं जाए के जरूरत बाटे। हम हई ना, तार छोटकी पतोहिया बा, तुहे सहिना, मुरब्बा, गलका, हई, हऊ, हियन, तियन कुल बनाए खियाई, जौन तू कहबू अम्मा, तुहे कहूँ जाए जरूरत नहीं बा। भतार काटो लोग, एक दाई हमें उल्लू बनाए दिहू, बार बार बनाइबू, हैं? हम पागल रहन, जौन पैसा निकाल के आए, तोहरे लोग के आधा आधा दे दिहन, ओकरे बाद हमें लात मार दिहू, 5 बीघा खेत सुने तो फिर भागी आई दौरे दौरे हमें फुसलाए। अब हम फुसला बनाई, अब हम जाइत अपने बिटिया के यहाँ, वहीं रहब, और कुल बिटिया के नावे लिख दियब। 5 बीघा खेत कहत हियो, अब वहीं 5 बीघा पूरब टोलक बा, 5 बीघा दक्षिण टोलक बा, और जौन रोडवा घरा बा ना, दोनों जमीनिया, उहो हमरे नावे बाटे, उ कुल अपने बिटिया के नावे लिखब। ठेंगा ले लो तोहरे सब ठेंगा। जाइत हम अपने बिटिया दामाद के लगे, वहीं रहब और वहीं के नावे कह दियब। देखत हयो भैया बाबू लोग, हमसे नाई हमार बेटवा पतुआ प्यार करत हिन, हमार मोह माया नाई बाटे, इनके सबके धन प्रॉपर्टी का मोह माया प्यार बाटे, हमसे नाई। लेकिन अब हम समझ चुकी ही इनके सबके असलियत। अब हम यहाँ पे एक छिन ना रहबे, अब जे हमार करी ते पाई, लेकिन ई दोनों पतोहन से हम अपन कुछ नाई कराई। हम जाइत अपने बिटिया के यहाँ, वहीं अपने बिटिया के दमादे नावे कुल लिख दियब, तो उन्हन पे हमें अब एक पैसा के भरोसा नाई बाटे। अरे अम्मा, कैसन बात करत हिउ? बेटवा पतोह का अछती, तू बिटिया के यहाँ जाबू रहबू, वहाँ के मनइया काव कहिए, उनके बूढ़ा बुढ़ऊ काव कहिए कि बेटवा पतोह इनके हईन और ये आए के बिटिया के यहाँ हईन। हाँ अम्मा, ऐसा ना करव, हम हई ना, तहार छोटकी पतोहिया बाटी, तहार कुल सेवा पानी करी, तू टेंशन ना लिया, तुहे जरूरत नाई बाटे बिटिया दमाद के यहाँ रहे के, और चार बात सुने के, ताना बोली सुनइहे उनके बूढ़ी बूढ़ा, तो ई कुल नाई सुने सुनावे के बाटे। हाँ अम्मा, हम राखब तोका, हम अपने लगे रखब, जौन भी खर्चा लागी तौन कुल करब हम, तोहर दवाई से लेके सेवा पानी कुल होई तोहर। हाँ अम्मा, हम जाए नाई देब तुहें बिटिया के यहाँ। खूब बढ़िया खेला खेलत है छोटकू बड़कू, खूब बढ़िया खेला खेलत है। सही में केउ कहे बाटे कि महतारी बाप लड़कन 10-12 ठू पाल लीहैं, लेकिन लड़के महतारी बाप एक ठू नाई पाल पइहैं। हाँ, उ तोहरे लोग देखाई दिहो, खाली बस तोहरे सब ना धन के लोभी हो, धन के, एका हमें मालूम पड़ी गा बाटे। तो खेलो खेला, हमें तोहरे लोग के खेले में नाई फंसे बा, हम जाइत है। हरिया